अरे दहिजरा क पुतवा, कलुटवा तो वह पे जाए के बैठा है लद के। आ देखत है दहिजरा क पुतवा तोरे तार छुआ बाटे जो कहूँ बिजली उजली मार दे। इनका दहिजरू पुतऊ के हम घरे घरे हेरत हई, इनके कहाँ चला गा, कहाँ चला गा। देखा का निका हियाँ आइ के बैठा बाटे चढ़ के। जल्दी उतर, जल्दी ओपे से, जल्दी उतर के नीचे आओ, ओपे बैठ ना। चल नीचे चल, जल्दी से खेल। हम उतरब ना आज, आज उतरब ना। ई बैठा रहा, तू ही बैठा रहा, आज उतरब ना। तू काहे कहू है कि फुलगेना घरे ना जा, फुलगेना घरे ना जा? हम फुलगेना घरे जाब और ना जाए देबू, हम ई बैठा रहबे। तो कहब अम्मा फुलगेना घरे जात है, फुलगेना घरे कहबू ना जाए के बाटे, कलुटऊ भुजऊ ना जाए के बाटे, तो का करे हम उतरी? दहिजरू के पुतऊ, कलुटऊ, तू का फुलगेना, फुलगेना पड़ा बाटे, फुलगेना तहार पार कइ देइहैं, कलुटऊ भुजऊ। हाँ, हम फुलगेना से बियाह करबे तो करब, हम फुलगेना से बियाह करब, हम फुलगेना घरे जाब, हम्मे न रोका करा तो हम उतरब। दहिजरा, कलुटवा उहे फुलगेनवा बारे तहिका बियाह करे ताई, केथुआ में बाटे फुलगेनवा। एक से एक सुंदर सुंदर लड़की अइहैं, सुंदर सुंदर मिलिहैं, बियाह गवन किहा, न फुलगेना बियाह करा, फुलगेना बियाह करा, फुलगेना से बियाह करिहैं भुजऊ कलुटऊ। चला देखा ना, बिहान निक्के निक्के लड़की वाले अइहैं, निक्के अइहैं, तहार बियाह तय कइ देबे, बियाह होइ जाए, आ जाए वहीं अपने ससुरारी बैठा रहे रोज। हम फुलगेना से बियाह करबे और केहू से बियाह ना करबे। जो हम कहत हई, अम्मा हमार फुलगेना से बियाह कराए दे, काहे ना करावत हऊ? हमार फुलगेना से बियाह कराए देबू, तबे हम उतरब, ना तो आज हम उतरब ना, आज ही दिन रात बैठा रहबे, आज हम खाऊ ना आइब खाऊ। भुजैटऊ, कलुटऊ, कह रे भुजैटवा, उठाए के पहाड़ देब, छितराई जाबे, कलुटऊ भुजऊ, खाए नहीं आइबे तो पिए नहीं आइबे। ए कलुटऊ भुजऊ खाए पिए नहीं अइहैं, बड़का वो होई हैं नवाब। तो जनमते मर गए होते, तो फुर्सत होई गए होते, हमें ई दिन देखई के ना मिला होत। जनमते मर गए होते भुजैटऊ, लेकिन तू का जानी कहाँ जियत रहा है, जियत रहा है के दहिजरू पुतऊ। तो जात हई हम मर जाब, जात हई। जब तू कहिए रहत है हरदम, जब तू कुछ कहबू अम्मा ना तब कहबू जा मर जा। जात हई हम मर जाबे, अब हम जीबे ना करब। का दखिनहिया, का लाग है बेटवा जीव के? ए पूता अब उतरबे करे, तो इतना ओकरे जीव के लाग जात हो, मालूम पड़ा था कि कुछ चढ़ गया तो उतरबे ना करे। जी, तुहिन इनका मूड़े चढ़ाए हो, तू आइके बोल देबू तो जान लेइहैं कि अब हम्मे के बोल सकात है। अब तो हमार बड़की अम्मा आई गई हैं, बड़की अम्मा ना पाई जात हैं, बड़की अम्मा पाई जात हैं ना। अरे जाए दे दखिनहिया, जाए दे, का भा लड़किया है। अबे जब तक लड़किया बाटे बोल देत हैं, अब बड़ा होइ जाए थोड़ी न बोले अइबे, बड़ा होइ जाए तो खुदे अपना चार अकेल करे होइ जाए, वो हमें सिखाए कि। का लेबे कल्लू बेटवा, का लेबे, काहे तू उतरत ना है, गुस्सा के बैठा है, बताओ हमसे तू का लेबे, बताए देव जौन चीज लेबे हम वही चीज तू का देव, बताओ। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हम जवनिया रहे फुलगेना घरे, कहत ही फुलगेना घरे ना जाए बा बड़की अम्मा, फुलगेना शादी करब बड़की अम्मा, फुलगेना से, फुलगेना हमें निक्के लागत ही बड़की अम्मा, लेकिन सुनत ना है, तो हम ना जाब घरे। तो हमार फुलगेना शादी कराई दें, तो हम जाब घरे, ना तो जाब अब ना बड़की अम्मा, चाहे कुछ कह रही हैं। अरे बेटवा, उतरो चलो, आ काहे जौन बा तोहार सदिया ना, चलो हम फुलगेना से कराए दे, तो फुलगेना शादी करबो, फुलगेना से करो। आ देखी फुलगेना घरा वाले कहिए, उनके घरा वाले हम आए ना। इहे रहत है जिज्जी, इहे रहत है। ये तोहरे सबन का मुड़वा पे चढ़ाए हऊ ना भुजैटऊ का, तबे ये मुड़वा पे चढ़ा हैं। अगर जिज्जी आज ये मुड़वा पे ना चढ़ाए होतू, तब ऐसा ना रहते, लेकिन ये मुड़वा पे चढ़ गए हैं। अरे जाए दे बहिनी, ते तो ऐसन ऐसन बात बोल देत हो, लागत है ये कि आ जाए दे, कितना मुड़े पे चढ़ा हो, चढ़ा रहे दे। ऐसन ना बाटे दखिना, बियहवा ना करबो, बियहवा तो कहूँ बहिनिया करही के बा, तो ओसे अच्छा फुलगेने से कराए दे, अगर ओका फुलगेनवे से मना, फुलगेने से कराए देव, का जरूरत बाटे दूसरे के साथे बियाह करे के? आ तू अपन वाली करो, दूसरे से बियाह ठान देव, लेके फुलगेना के भाग जाए तो का करबू? तब रोक पइबू? अरे जिज्जी, हमरे दिमकवे में ना आया है ये किहो कैले, सही कहत हो जिज्जी। आ जाए दे जिज्जी, जब वो कहत बाटे तो फुलगेने से कराए, आ जाए देव। आजकल के लड़के अपने मन के हैं, अब ज्यादा बोल देव तो लेके कहूँ के भाग बिगड़ जइहें तो का करबे? उतर ठीक बाटे, उतर, तोर शादी फुलगेने से कराए, उतर जाओ अब। देखा बड़की अम्मा, देखा, तू न कहे होतू तो कहतिन ना, तोहरे कहे मान लीन बड़की अम्मा, अब हम उतर जात हैं। तब जाई अम्मा, जाई फुलगेना घरे जाई, तब हमार सदिया कराई देबू, हम जात हई फुलगेना घरे अम्मा, जात हई। ए पूता, ऐसे ना जाई जात, जब पावो तब फुलगेना घरे पहुँचा रहा, ऐसे ना हरदम जाई जात। ऐसे हरदम जाबो तो उनके घर वाले बियाहो न करिहें, कहियो तो बड़ेरा है, वो लड़कवा के हम देखत है कैसे हो, आ बड़ेरा है, दिन भर घूमत रहत है, ऐसे ना जाए के चाही बेटवा। अब अम्मा क्रीम पाउडर लगाई ले, क्रीम पाउडर लगाई के जाई। अबे अम्मा क्रीम पाउडर लगाई ले तब निक्के बन जाबे, तब ना बड़ेरा लागब ना अम्मा। भे पूता नहीं के, क्रीम पाउडर ना, मतलब रोज ना जाए के चाही। अरे जब बियाह गवन के बात होए तब जाओ बेटवा, ऐसे ना जाए के चाही। ऐसे तो सोचत हो हरदम हम पहुँच जाई, पहुँच जाई। रहे दा तो हमरे उतरे का फायदा, अब हम उतर जाए तबो ना जाए के पावत है, तब का करे हम उतर जाए है। अब्बे आज उनके हम घरे फोन करीत है और उनके अम्मा के बोलवाई थे, उनके अम्मा से तनकी बतियाई, राय साय लेई, तब जाओ, ठीक बा? ऐसे ना जाओ बेटवा। अरे तुहका मिले को फुलगेनवा कहूँ बुलाए के जाओ, मिल लेओ, ओकरे साथे टहर घूमि आवो, लेकिन ओकरे घरे ना जाओ, ऐसे ना जावा करो बेटवा। जिज्जी, इहे तो सिखाई देबू तो और जौन 1-2 रुपया रखे रही, ले जइहें फुलगेना घरे लुटाए अइहें, ले जइहें वही साथे साथे अपन घूमिहें टहरिहें लुटइहें। ऐसन जिज्जी, इतना मूड़े पे ना चढ़ावे के चाही बेटवा बिटिया का। अरे उतने चढ़ावे जितना सही है। तो जात हन बड़की अम्मा, जात हन। आज जात हन मेला देखे, फुलगेना के लिया के जाबो, मेला में घूमब। जात हन बड़की अम्मा। लेकिन हे बड़की अम्मा, हमें पैसवा दे दे, हमरे पैसा ना बाटे। आ तू खूब ढेर के रखे हऊ अम्मा, वही में से 100 रुपया दे दे, हमहू लेके चली। अब फुलगेना कहिहैं कुछ खरीदे के, कैसे खरीदब? तो कहत हऊ जा घूमि आवा। चलो आवत हई, देई थे, चलो तू, आवत हई हम। पैसा, पैसा, पैसा करे रहत दिन रात पूता, तुका पता न कितना पैसा चाही, वही पैसा के पीछे घूमत रहत हो। दई देव, दई देव जिज्जी, तुहिन मूड़े पे चढ़ाए के इनका बर्बाद करे हो, दई देव। देखी तो कहियो खले अबहिन ना, चढ़ाओ, चढ़ाओ जिज्जी, चढ़ाओ। देखी जब खले तब बताई थे। हम चलत हन बड़की अम्मा, चलत हन, तू आवो, हमें पैसा दे दो, हम चलत हन बड़की अम्मा। चला बेटवा, आवत हन, चला।